जिज्जी, का करत उलझे बहाय डारत हू? का करी बहिनी, आई खिया सींचत रहन। सुबेरवे तो आई हो जिज्जी, अभी इतने भवा? का करी बहिनी, जब लाइटिया आवत जात है, लाइट से सींचा वैसे लागे रहत है। ना हुए तो जिज्जी लाइके हमरे मशीनिया बांध के सींच लियो। आज देखी थे, ना हुई तो काल लाइके बांध के सींच लियो। इधरिया कहाँ जात रही हो? जात रहन यही गउँवा देखे, लिलगाय हो अवसड़वे चरे बहाय डारत है। हाँ बहिनी, ये लिलगाय अवसार तो मारे परेशान कइके रखे दीने। हाँ जिज्जी, खेती करब तो बहुत मुश्किल के काम है अब। हाँ सही कहा तू, खेती बारी में इतना भर्ती लगाओ, बचत उचत कुछ है ये ना है। जिज्जी कुछ गनवे सुनाई दो नरम गरम। हाँ हो, काहे नहीं? कहवा लगायो बाबा अमवा इमिलिया, कहवा लगायो बसवार हो। औ कहवा लगायो बाबा बेला चमेलिया, जेकर शीतली बयार हो। दुआरा लगायो बेटी अमवा इमिलिया, खिड़की लगायो बसवार हो। औ अंगना लगायो बेटी बेला चमेलिया, जेकर शीतली बयार हो। कहवा पे बोले बाबा सुगना पपीहर, कहवा पे बोले काग रे। कहवा पे गूँजे बाबा काला बवरवा, जेकर शीतली बयार हो। जिज्जी बहुत बढ़िया गाना सुनाई, दिल पा छुई गए। हाँ बहिनी, लइटियो आई गई, चली दूसरे को हम कटाई। हाँ जिज्जी, सींचो तदी हमहू देख आई अपन गउँवा। भैया बहिनी लोग, हमरे चैनल को सब्सक्राइब कर दियो, वीडियो अच्छा लगे तो शेयर और लाइक कर दियो। लइटियो आई गए है, चली तो खिया सींचे।